कल पतिदेव से शिकायत करत रहेन कि हमका सब बहुत सुनावत है तोरे घरे वाले, हमें अब बर्दाश्त नाहीं ना, हम ना बर्दाश्त कर पाए, हम बहुत थक गए। तो कहें जवाब दे देवा करा। हम कहे हाँ जवाब दे दी, ओकरे बाद तू आवा फिर तू सुनावा तो हाय सुनी चली। कहें तो फिर सुन लेवा करा। तो हम कहेन कि सुनबे तो करी थी और का करी थी। कहें तो फिर हमसे काहे कहत हिया? हम कहेन चला तुहूँ से न कही तब का करी, कहाँ चली जाई? कहें अपने नैहरे चली जा, कुछ दिन वहीं रहा, जब तुमका हमरे घर में इतनी परेशानी है तो नैहरवा काहे ना जात? हम कहेन एक बात जाना, हम नैहरवा काहे ना जाए के रहित या केहू लड़की काहे नैहरवा जाए के ना रहत। भौजाई के ताना उलाहना सुने से अच्छा है कि अपने ससुराल के चार बात सुन के गम खाए के यहीं रही, यही लिए ना जाई। और एक बात और अच्छे से जान ल्या कि मायके के पनीर से अच्छा ससुराल के झूरी रोटी होत है। यही।